चलो सखी लेने चलें। हो मैया बाँट रही अटल सुहाग, चलो सखी लेने चलें। ना मैं मैया से टिकवा लूंगी, ना मैं मैया से हरवा लूंगी। हो मैं तो लूंगी सिंदूरा भर मांग, चलो सखी लेने चलें। मैं तो लूंगी सिंदूरा भर मांग, चलो सखी लेने चलें। मैया बाँट रही अमर सुहाग, चलो सखी लेने चलें। हो मैया बाँट रही अटल सुहाग, चलो सखी लेने चलें। हाँ, बैठ के इहै भजन गावा, अब हम इहै कोयर पानी करी। मशीनी में अकेले मोखा लगाए लगाए कोयर बालेन, अब कोयर खवाई गोरुन का, इनका पानी देखाई, तब के इनका पट्टी बहाई। का बताई भैया, दिन अब यहीं बैठ के रखाई थी, तब अब का जानी कैसे कुकुरवा आए के हाग दिया थिन। रहै दिया भैया, हाथे से ना बहाया, फरुहा लइके बहाई दिहा। अरे माई, हम कुकुरे के पट्टी नाई कहत हई, भैंसिया जवन केहे बाय, वका त बहावै इनका परे। सरवा गोबर पानी, घास भूसा हमरे नाव लिखे उठा बाय। अरे त भैया काउ करी, हमार त जियरै नाई नीक रहत, तिनची ठीक ठाकी होई त हमही बहाई देवा करीती। अब हमसे नाई होई पावत ओतनी टहली, नाई हमहिन कइ लीती लल्ला, तू पढ़ते जाए के। काउ पढ़ब? यह गोबर पानी लिख दियब जाए। हाँ, एक हफ्ता बाद हमार पेपर नकचान बा, और यह गोबर पानी करावा कुली घरे हमसे। अरे भैया, एक जनी हई, उनके घरहिन का टहली नाय बराय आवत। का जानी कवन मेर खाना बनावत हिन, कवन व्यंजन चुरावत हिन कि उनके खाना ही नाय बने हुअत दुपहरिया ले। सबके घर का पतोहै बहिनी 4 बजे उठ जात ही, उठ के झटपट दुआर मुहार बहारी दइहैं, चूल्हा चौका साफ कइ लइहैं, बर्तन भड़वा साफ कइ लइहैं, आ चटपट नहाए धोए के खाना पीना बनाई के धई दइहैं, ओकरे बाद बहरे को टहली कइ लइहैं। हो देखत हऊ बहिनी, चटकिलिया वटकिलिया तीन तीन भिटहुर तैयार कइले हैं। अब हमरे एक जनी घरहिन मा से नाई निकरतिन कि लइ जाई एक खेप गोबर घोरवन कुरायावे पाथक के कहे। हे बहिनी, जबले हमार हिम्मत पुरवती रही, तबले हम मारी कंडी, मारी कंडी गांजे रहती रहन। तीन नाई, चार चार, पाँच पाँच भिटहुर तैयार कइ दियती रहन। लेकिन बहिनी, अब पतुआ हो का राज होइगा। अब तो बहिनी, दूध ढिकवा कंडी नाई रहि जात, खरीद के लावे के परत है। हाँ, तो खपड़ी चढ़ाए है, कुछ जब कहबू हइये ना, तो का करिहैं? अरे भैया, का कही तब उनका जनाए, उनका ना जनाए परत कि अकेले हम हई, हमहिन का कुल करे धरे के बा, देखे के बा, तो तीन चार फरे कुल कई डराई। एक मारा कहत रहन कि भैंस वैंस बेच दिया, हमरे जीव के बवाल ना पाला। कि तब कहा ये भैंसिया गोरू खवाई पियाई, गोबरई बहाई, कि तो पढ़बई करी। अरे भैया, भैंसिया बा, तिनची दूध माठा खाए के पाई जात है। अब यह खरीदे के परत तो आँख निकरी आवती। दूध माठा खाबा तो तिनची दिमकवा चले भैया, ना दिमकवा ना चले। हाँ, बहुत दूध माठा खाए के पाई थी। दूध ढिकाई के मलाई वलाई कुल वही घरहिन में मसक लिया थी एक जनी। करे के ताई नाई रहतीन, दूध माठा खाए के ताई सबले तेजी रहतीन। दूध माठा खाए कुल घरे और जीव का बवाल भाबा हमरे। अच्छा भैया, बोलू ना, कोयरवा छोड़ दे, ओकरे बाद जाते पढ़ू। अब हम धीरे धीरे गोबरा बटुअर के लई जा बहाए आओ घुरवा में। पाथे वाथे त हिम्मती नाई ना। यह एकदम कोयरवा छोड़ दिया, खाए भैंसिया, और जा तू पढ़ा, अब हम धीरे धीरे कोयरवा छोड़ दिया भाई, एक आध दुई दाएं पनियो देखाई दिया भाई। का करी, यही बयरिया से हारी गई है, यह गठिया पकड़ लिया था, उठी नाई पाई थी, नाई हम कुली कइ ली थी भैया, तू है ना कही थी कराई का। हाँ, अब यह बाकी बा, तू ही ना करबू तो टहली ना होए। हम कहे थे दिना भर खाना भाई बनावा थीन, कम से कम खाना पीना बनाए के गोबर पानी बहाई लियावा करें, ना पहले गोबर ओबर बहाई दिया करें, तबे खाना बनावा करें। कोयर काट दिया भल बा, कोयर खवाई दिया बुहो भल बा, लेकिन गोबर हमें उठावे के पड़त है, तो हमरे बहुत गुस्सा लागत है माई। का जानी के तरह खाना बनावत ही, दिन भर वही घर में, दिन भर वही घर में रही हैं। का करी भैया, अब कुछ बोली दिया तो छनछनाई जात ही। और तो हमहू जानी थी केतना खाना बनावे के रहत। अरे चार मुल्लही का खाना बनावे का, एक पौवा चाउर छोड़ दिए, तीन चिप सब्जी बनाई लिए, दुई मुट्ठी आटा सान के रोटी बनावे का पाँच छह ठो, केतना टेम लग जात खाना बनावे में। अच्छा चलू रहै दे माई, बोलू ना, नाई तोर तबियत खराब होइ जाए, हम कोयरवा छोड़ दिया थई। का कही हो बहिनी, सोचे रहन बड़के बेटउआ के बियाहवा कई देबे, पतोहिया आई जाए तो अपन घर दुआर संभारी ले। लेकिन बहिनी, जवन पतोह पाई गयन कि वसे घरहू के टहली नाई सपरत, बहिरे का काव देखे। दुइये जने अहैं बहिनी, एक जने के बियाह कई दे है, एक जने अबहीं पढ़त अहैं। अब देखत तो हयू, सबेरे से उठ के हमार बेटवा कोयर काटत बा, गोरुन का कोयर खवावत बा, गोबर पानी बहावे जात बा। अब उनका ना जनाए परत बहिनी कि देवर होई के गोबर बहावत है, लावा हमहीं जाई बहाई ली। ई कुल नाय बुद्धि दिमाग बा बहिनी। जानत यह बहिनी, आजकाल के पतोहिया सहरउआ बनाथिन। हाँ, ना गोबर छुए के कहा इनके सबका, ना माटी छुए के कहा। बहिनी, गाँव देश में रह के गोबर माटी ना छुए मनई, कहाँ जाए? ई हमार माई जवन बिया, हाड़ा का मांद यस उधिरियाए जात है, तब हरदम भनभनातिन रहत है, मुँह ना बंद हुआ तेके 24 घंटा। तिनचिब कहि काव दिहन, अब ये दिन भर बरबराई है। चुपाई मार ले माई, चुपाई मार ले, हम कइ लियत हई। चला कोयर त दइ दिहन, अब खइहैं कुछ देर दूनो जनी। अब चली गोबरा जौन भवा थोर बहुत लइ जाई बहाए आई। रहइ दे भइया गोबरा बहावइ का, अब्बे हम धीरे धीरे भर के बहाए आउब। जा तू पढ़ा भइया, पढ़बा ना त जिंदगी में आगे कैसे बढ़बा? पढ़ाई बहुत जरूरी बा भइया, ई गोबर पानी नाहीं जरूरी बा। जा, जा तू पढ़ा, गोबर पानी के चक्कर में ना पड़ा तू भइया, जा पढ़ा। हाँ, जेतना तुहे पढ़े के होए ओतना पढ़ा, हम तुहे पढ़ाउब चाहे खेत बारी बेच के पढ़ाउब। नून रोटी खा के भाले जिंदगी बितैबे, नून रोटी खा के भाले जिंदगी बितैबे, अपना न पढ़ली बाकी तोहके पढ़ैबे। नून रोटी खा के भाले जिंदगी बितैबे, अपना न पढ़ली बाकी तोहके पढ़ैबे। पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा। पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा। देखा, हमार माई अपना नाय पढ़े बा, लेकिन हमरे पढ़ाई के ताईं केतनी चिंता करत है। एक जनी हमरे भौजाई हैं, वनके तो कौनो फिकिरी नाय रहत है। तो सबेरे खाना वाना बनाई के और गोबर ओबर बहाई दिए, लेकिन जब कहा भैया कहियो गोबर छुअत ही हुए, बहावे तो बड़ी दूरी बा। चला कौनो बात ही नाय ना, हमरे माई का आशीर्वाद रहे तो हम यह गोबरे पानी कई के पढ़ लिख के आगे बढ़ी जाब। पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा। देखा हमरे लाल के पढ़ाई छोड़ के सारी टहल करत हैं। हाँ, अपना कई लइहैं भल बा, लेकिन माई का कुछ करइ ना देइहैं। और सुना बहिनी, एक बात तो बाय, जवन लड़िके अपने माई दादा के इज्जत करत हे, उनके सम्मान करत हे, माई दादा कहा मानत हे, वो जिंदगी में जरूर आगे बढ़त हे। लिया माई, हम सारा काम कई दिहन, अब चला नाश्ता पानी कई ली, तब वही लागे जाई पढ़ी। त खाए वाले है माई? अबहीं कहाँ भैया, अबहीं कहाँ बना? का रे माई, सबेरे से उठ के हम मोहार दुआर बहार दिहन, गोबर बहाई दिहन, कोयर काट के गोरुन का खवाई दिहन, पानी पियाई दिहन। अब अबहीं ले भौजी खाना वाना नाई बनाई भइन। अरे भैया, का हम कही, चार मनई का खाना बनावे में इनका बेलवा का बियाह होइ जात है। अबे कुछ बोली देबे त मुँह फुलाए के बैठ जइहैं, जौन बनावती हैं उहौ न बनइहैं। छोटका, ए छोटका। हाँ जीजी, चली आवा भीतरिया, यही हई। अच्छा ठीक बा बहिनी, आवत हई। वाह देखो माई, आइ गई। के भैया? इनहीं पड़ोसवा वाली मोटका भौजी और के। इनका टहली वहली नाई रहत है, रोज पहुँची रहत ही भौजी से बतलाए। अरे भैया, वकै त नियम बाटे, रोज आइ के घुसरी जात है, बैठी बैठी बतलात हिन दूनो फसर फसर। तो तू बोली नाई पाऊ, तू माई का करे आवे दिया तू? बतावा, खाना नाई बनाए दे पाउतिन टाइम पे, अब बतलाए क इनका मौका रहत है। अरे भैया, का बोली? अब्बे बोलब त चहिया टिले, कहे कि उ त टोला पड़ोस के मेहरारून से बोले के ताईं इनहा करत हूँ, न केहू से बोलब त कुछ घटे बढ़े कैसे हम मांगब? अच्छा, वनही कुल चीज खरीद के लइके आवत ही ना, जौन मांगे जइहें घटे बढ़े। अरे घटे बढ़े हमरे सबसे बतावे, बाजारी से लाई देबे, कवन जरूरी बा? जानत है भैया, ई मोटकी जब से आवे लागे अपने घरे, तब से ई तोर भौजी और बर्बाद होइ गए। आइ के सिखाई दियात है, उल्टा सीधा अपन सिखाए पढ़ाए के चली जात है, तब इतना ही ढंग से टहलिया करत ही। हमरे समझ में ना आवत माई, का करे इनका आवे दिया थी। हाँ भैया, सही कहत है, अब कुछ ज्यादा अति होइ जात बा, अब बोले के परि जाए हमका। अब देखा ही है, भूख के मारा जीव निकरा जात बा कि कब खाना बने, कब खाए के मिले, कब खाए पी के जाई पढ़ी। लेकिन इनके कुछ समझाइन में ना आवत, खाना बनावत ही हैं कि बीरबल का खिचड़ी। अब तो आई गई एक जनी बतलाए वाली, अब और न बनाए के दे पाई है टाइम पे। ए भइया, उठाए लइ जा आधा किलो गोहूँ, अउर बेच वेच के खरीद लावा 2-4 किलो चना, उहे रतिया में भियाई दिया करा, अउर सबेरवा नून मिर्चा पियाज कुल काटि के अपन चबाई खाई लिया करा। नाहीं त भइया एकरे खाना के आसा में रहबा, त न टेम पे तुहें खाना मिल पाए अउर न टेम पे पढ़ाई कइ पउबा। ठीक कहत है माई, अब इहे कुल करइन का पारी। अच्छा हे भइया, वही गौखवा में 20 ठो रुपया धरे है, जा 10 रुपया का बिस्कुट लइ ले अउर 10 रुपया का निमकीन लाइ के खाइ ले, पानी वानी पी ले अउर जाके पढ़ाई कर। ठीक बा माई, जात हई हम लइ आउब नमकीन बिस्कुट, तहूँ खाइ ले दुइ चार बिस्कुट, पानी वानी पी ले, नाहीं भूखन मार डरइहैं ये भौजी तहूँ का। यही मेहरारू के टहली के तेरजि नाहीं रहत, पड़ोसिन से बतलाए के बड़ी तेरजि रहत है इनके। मोटका भौजी के तो एक दिन हमहिन झारब, हाँ, जौन आइ के हमरे घर मा रोज घुसरी रहत हिन। अब भवानी परे जाए, रील बनावे के चक्कर में इतनी टेम होइ गए। लावा हाली हाली झाड़ू वाड़ू लगाइ के खाना वाना बनाई, ना बुढ़िया बैठ के लखती होए, खाना वाना अगोरती होए, कब बने कब खाई। का करत यहाँ हो ललका बहिनी? अरे जिज्जी आइ गइउ, आवा बैठा जिज्जी। अउर कहा जिज्जी, खाना वाना बनाइ लिहिउ? हाँ बहिनी, खाना वाना बनाइ के खाइ के तब निकरी है। अरे हे जिज्जी, नवा झुमका खरीदिउ का? हाँ बहिनी, अबहीं कलिहे खरीदवाए के लइके आयन है। अरे जिज्जी, बड़ा नीक बाटे, तीन तल्ला ही झुमकी हुए। हाँ बहिनी, कहिए से उहै एक तल्ला ही पहिरत पहिरत जीव अकताइ ग रहा। हम कहेन अबकी तीन तल्ला ही खरीदब। बढ़िया बा जिज्जी, बड़काऊ बहुत बढ़िया है। देखा तोहरी ताईं कुल चीज खरीदा करत है। अउर का बहिनी, ना खरीदे जवन कहि दी, तो उनके जीव का हम नरक कइ दी की? जाना? इहै ना बहिनी, झुमकवा त खरीदेन है, एक ठो झालो खरीदे है नवा नवा। बिहान वका पहिर के आउ देखियो। फुराई जिज्जी, बड़काऊ बहुत नीक है, तू जवन कहि दिया थू तवन खरीद दिया थे। इतने हमरे उछिन्नी गाड़ू है जिज्जी, 5 साल होइगा बियाहे का, यह नकलिन पहिर के जिंदगी हमार बीत जात बियाहे। एक जने हमरे हैं जिज्जी, उनके कमाहे में आगी लागी रहत है, धुआं फूटा रहत है, उनके कुछ जुरबा नाय करत कि हमरी ताईं खरीदी दिए। जिंदगी भी है नकलिन पहिर के हमार बीत जात बाय। हे बहिनी, मनसेधुआ ऐसे करा थे, जबले उनके पंचर ना करा, तबले कुछ ना खरीद के दिए थे। एक बात जान लिहियो। अउर जानत हयू, हमरे बनवारी ऐसे रहे पहिले, कुछु ना ध्यान दियत रहे, कुछ ना खरीद के दियत रहे बहिनी, तब हम कहेन ऐसा काम ना बने। अब तो हम बहिनी जौनी चीज ताईं जिद्दियाइ जाई थी, तो एकदम हाथ मुँह धोए के जिद्दियाइ जाई थी। जबले उ चीज खरीद के लाए के दई न दई है, तबले हम मानी ती नाय। कौनो सामान हम देख लिहन बहिनी, हमें पसंद आइगा और हमरे दिल में बैठ गा, तो जान लिया वका हमें लिए के बा, तो लिए के बा। और जब कहि दिहन बहिनी कि ई चीज लाई दिया, अब कहि दिहन नाही ना लाउब, तब फिर जान लिया, फिर हमार वही दिन से धरना शुरू। न खाना बनाउब, न झाड़ू लगाउब, न पोछा मारब, न गोबर बहाउब, न कोयर काटब, कुछ ना, एकदम बैठ जाई थी आराम से। हाँ, तो बहिनी, जबले उ सामान लाई के दई नाई देते हमका, तबले हम कुछ नाई करी थे, एक ठो तिनका नाई हर से वहर उठाई के धरी थे, झक्क मार के खरीद के लाई के दिया थे। सही कहती है जिज्जी, जबले जिद न करा, तबले कुछ मिलत नाय। हमहू जिद नाय करी, तब हमहू कुछ नाय मिलत। और का बहिनी, ऐसे मनसेधुए करबई करा थे। तबले बहिनी मनसेधुन के जीव का ना लागा, तबले जान लिया तू पार नाय पाए सकतू। हाँ, अब हमहू इहै करब जिज्जी, ऐसे हमहू करब तबे हमारा पार लागे, नाय हमार मनसेधु हमार एक नाय सुनत। अच्छा ठीक बा बहिनी, अब हम चली घरे आए, बर्तन वर्तन खाए के धरे होइहैं, के धर में जाई मांज वांज ली। हाँ हाँ जिज्जी ठीक बा, जा। फिर आयो जिज्जी, दुई घड़ी आए के बैठ जात हो जिज्जी, तो हमरो जियरा आन होई जात है। आवा करबू जिज्जी रोजे, थोर थोर ज्ञान बुद्धि देवा करबू तो हमरो कुछ दिमाग खुले। हाँ हाँ बहिनी, तू टेंशन ना लिया, हम बीचे बीचे आवा करब तुहे चार्ज करे। ठीक बा जिज्जी, आवा करा जरूर। बतावा ले, बड़की जिज्जी तीन तल्लाहा झुमका खरीद लिहिन, झाला खरीद लिहिन। एकरे पहिले देखेन हेत्ते हेत्ते खरीदे रहिन काने महके झाली, तीन तीन ठो काने महके खरीद लिहिन। अबहीं वनहन बिचवा 25,000 का मटर माला खरीदे रही। लेकिन एक बात तो बा, चाहे जवन जिज्जी खरीदत ही, सब लाए के हमहिन का देखावत ही। हाँ, हमरे घरे पहिर के आवत ही पहिले। आज हम तो कुछ न करब। हाँ, आज न बर्तन मांजब, न झाड़ू मारब, न खाना बनाउब। जबले हमरी ताईं तीन तल्लाहवा झुमकी लाई न देइहैं, तबले हम कुछ न करब। यही झाड़ू फाड़ू बहावा बहरी जा, है नहीं तो नौकरानी थोड़े हुई हम चली काम करी दिन भर। जब हमरी ताईं तीन तल्लाही झुमकी लाई के देइहैं, तब्बे हम झाड़ू फाड़ू लगाउब, है नहीं तो। जा बूढ़ा के लगे, वही झाड़ू लगइहैं। हाँ? तो अपने बेटवा से कहिए हमें तीन तल्लाही झुमकी लाई के देइहैं। अब आज से हमरा नौटंकी चालू। जैसे बड़की जिज्जी करत हिन, वैसे। वैसे हमहू करब। का रे माई, हमरे तो भूख लाग बा बहुत जोर, अबहीं खनवा नाई बनाई भाई भौजी? का जानी भैया, अबहीं हमहू के नाई बलाइस खाए की ताई, अबहीं बनाई नाई भाई। आज तो कुछ ज्यादा ही देर हुअति बाय। देखत हा सूरज भगवान एकदम ऊपरा चला गए कपरवा पे, दोपहर हुए वाला बाय। लिया भैया आइ गए। आइ गया भैया? हाँ माई, छुट्टी भई बा आधा घंटा का, हम कहेन जाई खाए आई घर। का रे माई, केस तुअर मुहा एकदम झुरान झुरान भवा बा, खाए वाए ना अबहीं का? अरे भैया, जब तोहार मेहरी बनाई के दिए तबै तो खाई, अबहीं उनके खनवै नाई बनी भवा बाय। खनवै नाई बनी भवा बा? नाही माई, इतनी टाइम हुआ तो अबहीं खनवै ना बनाए हुए, खनवा बनाए हुए माई। एक्कौ दाईं गए रहे घरम देखै? अरे भैया, का हम जाई देखै, एक जनी पड़ोसिन आई रहिन, आधा एक घंटा बतलानी ही तब गईन ही, रिस के मारे हम गबई नाई किहन। अरे माई, कलिहाँ रतिया में दुर्गा पूजा देखै गए रही, रामलीला, कि जान सुआई गए हुए। तोहार मेहरी भैया, जा तू ही सम्हारा, हम तो अघाए जात हई वनसे। अच्छा माई, गुस्सा ना, जात हई हम देखब, और खाना वाना बनाए हुए तो कह दियो परसे, अब बलाई थी तोहरे सबका। हमहू काम कई के आवत है, भूख बहुत जोर से लागी बा। जा देखा भैया, जल्दी बनाए बनाए हुए तो कह दिया जल्दी परसे, आई खाई, हमहू पढ़ाई करत हई, भूख के मारे दिमाग नाई लागत बा पढ़ाई में। हाँ हाँ छोटका, टेंशन ना ले, हम जात हई देखब। का बताई रे भैया, यही मेहरारू का हम काव करी? बतावा, दोपहर होइगा, अबहीं खाना नाई बनाई के दिहिस। जौने दिन ये मोटका भौजी आए जात ही न अपने घरे, वही दिन कुछ न कुछ गड़बड़ाई हुअत है। जौने दिन आए जात ही, वही दिन 12-1 बजे से पहिले खाना नाई मिलत, और जौने दिन नाई आवतिन, वही दिन 9-10 बजे खाना मिली जात है। अरे भैया, काव करबै करी, अबहीं तो तू बियाहवा करे लायक ना है, नाई तोहरे बियाहवा कइ दी, तोहरे मेहरिया आवत बनाए के खवावत। ना ना माई, अबहीं हम बियाहै ना करब। देख लिहन भौजी के सहूर, का पता उहो आवे, उहो ऐसे करे, तब का होए? सही कहत है भैया, अगर उहो ऐसे मिल गए, तब तो हम जीते जी मरी जाबे। हे माई, हमरी जान घर में झगड़ा हुआ दिगा, चल देखी तो। बहुत कस के भूख लागी बा आज मलकिन, चला परसा जल्दी खाई, हाथ गोड़ हम दुअरवे धोए आए हई। और हाँ, ये सोई ना जा करा खाना बनाई के, पहिले माई के खाना परस के दई दिया करा, और भैया के हमरे, तब वही लागे ओलन के सोवा करा। अच्छा ठीक बा, परसा तीन थरिया मा, माई ताई परसा, हमरी ताई और छोटको के ताई परसा, इकट्ठे सब जने खाई ली। अरे अभी ऐसे काहे घुर घुर लखती हा? लावा परसा खाई भाई, भूख बहुत जोर लागी बा, मेहनत के काम कई के आवत हई। हाँ, लाग आज कौनो बढ़िया आइटम बनाए है ना, तब चलती ना है। काव बनाए हऊ मलकिन, पनीर पूड़ी बनाए है का? पनीर पूड़ी ना, माहुर बनाए है, माहुर। खाए खाए उल्टी जा जौने कुली घरे। ई काव बकती हा मलकिन? हम कुछ बनाए बनाए ना है, जाने? का मतलब, कुछ ना बनाए है? अरे जा मलकिन, का मजाक करत यहा? लावा फिर जौन बनाए हुआ दाल भात सब्जी रोटी उहै खाई, जब ना पनीर पूड़ी बनाए है तो। हम कुछ ना बनाए है, खाना फाना हम ना बनाए है, अबहीं बर्तनवा ना मांजे है। काव कहियो, अबहीं बर्तनवा ना मांजे है? हाँ, न मांजे है, न चूल्हा पोते है, खाना बनाए तो बतिये छोड़ दिया। कुछ हम बनाए बनाए नहीं, जा कुल घरे बनाए लिया और खाए लिया। का रे मलकिनिया, ई तै कौन मेर बात करत है, हैं? एकरे पहिले तो नाय कही हो, ऐसे बतलाती रही हो। तो एकरे पहिले हमें ना ज्ञान रहा, अब हमका ज्ञान मिली गवा बा। हाँ, कुली घरे बहुत अपने अंगुरी पे नचाया हमका, अब ना नाचब। पहिले जवन टहल बूद कराया तवन कराया, लेकिन अब फलानी एक्का वरहवा ना घुसकाई सकती। मने तू काम ना करबू, खाना पीना ना बनौबू? हाँ, ना बनाउब। काहे ना बनौबू? हाँ, काहे ना बनौबू? बतावा तू, काहे ना बनौबू? हमरी ताई तीन तल्ला ही झुमकी लइके आवा, हमें झुमकी लाके दिया बा, तब खाना बनाउब। अरे मोरी माई, तीन तल्ला ही झुमकी? भैया, एक तल्ला ही त जुगाड़ है ना, इनका तीन तल्ला ही झुमकी लाए के दी। मजूरी धतूरी कइके कैसो कैसो हम आपन परिवार जियावत हई, आ इनका झुमका लाए के दी का जानी कहाँ से। हाँ, त ना लाए के दिया बा, त हम खाना पीना कुछ ना बनाउब। का रे मलकिनिया, खाना पीना ना बनौबी त का हम कुल घरे उपासे रहबै? काहे उपासे रहबा? बनाई खाई लिए। हे, हाथ गोड़ नाई देहे है भगवान, लूले लंगड़ होई गए है। बनाई लिया, ना अपने माई से कह दिया बनाई लिए। कहो हरामजादा, अब तोहरे रहते हमार माई चले खाना बनावे? हाँ, तो कह दिया पेंशन वाली रुपया निकाले और दिए जाए झुमका लइके आवा हमरी ताई, तब हम खाना वाना बनाउब। देख, माई के पेंशन के पीछे काहे हरदम परी रहा थी, हाँ? धरे रहे दिया, कहियो हारे गाढ़े कामे आए, नाई ओके जौन मन कहे तौन करे, जौन खाए पिए के मन कहे खाए पिए, नाई परा रहे। तो तू खरीद के लाए के दिया, हमें आज झुमका लाए के दिया, आज हमका झुमका चाही तो चाही, जबले झुमका हमरी ताई लइके आउबा ना, तबले हम कुछ करब ना। अरे मलकिन, अबहीं हमार अतनी कमाही नाई ना कि तुमका झुमका खरीद के दी, वो तीन तल्ला का। कैसे कैसे परिवार जियावत है, घर के खर्चा चलावत है, यह बहुत बाय। गम करा दुई चार महीना, धान वान काट ली, पीट ली, ओकरे बाद चला जा परदेस, फिर पैसा भेजब तो खरीद लिहू झुमका, नहीं कबहु चलब हमहीं खरीद दियब। कब्बा अब्बा नाहीं, हमका यही लागे चाही। हाँ, यही लागे चाही। चला छोड़ा मलकिन, अब जिद न करा, चला बनावा जल्दी खाना वाना, और खाए के जाई कामे पर, नाहीं पर लेट होइ जाई। तू टेंशन ना लिया, हम पैसा वैसा जुहाई के कुछ दिन में तोहरी ताई झुमका खरीद दियबै। बहुत तू खरीद दिया थे कि जौने चीज के वादा कर दिया थे, वादा ही रह जात है। हमें यही लागे झुमका चाही, आजे चाही तो आजे चाही, नहीं हम खाना पीना कुछ न बनाउब। झुमका लइके आवत हुआ तो जा झुमका लइके आवा, हम चलत हई खाना बनाउब। का मजाक करती है मलकिन, जौन कुछ कमाई थी लाके तुहिन का दई दी थी, का हमरे लगे बा, कहाँ से तोहरी ताई झुमका ले आई? हाँ, तो काहे ना ढेर ढेर कमाते, तोहरे कमाई में आगी लागी बाटे, धुआं फूटी गवा बा। 300 रुपया तू कमाए के लाके दिया थे हमका, वही में घर का नून तेल चलाई कि चली हुए में से बचाई? अरे मलकिन, सब दिन बराबर नाई रहत, अबहीं नाई कमाही बा कि जान आगे चल के कमाई लागी ढेर ढेर रुपया, तब खरीद लिहू जौन खरीदे के मन कहे। कब्बा अब्बा नाई, हमें यही लागे चाही, अब्बे चाही। हम घर का एक्को काम न करब, न बर्तन मांजब, न झाड़ू लगाउब, न कपड़ा छांटब, न खाना बनाउब। अच्छा, मने तू एकदम से जिद बांध ले है, तुमका झुमका ना मिले तो तू कुछ ना करबू? हाँ, हाँ, हम जिद बांध ले है, हमका झुमका ना मिले जबले तबले हम कुछ ना करब। का रे, ई कहाँ से तुअर एतनी जबान चलत बा? अबले त नाई एतना टर्र टर्र बोलत रहे, टपर टपर। केहू कहे में लाग गए है का तू? केकरे कहे में लाग गए है? हमरे ना दिमाग बुद्धि बा का? हाँ भैया, समझ गयन, समझ गयन हम। वही मोटकी के गुण हुए, वही मोटकी रोज आवत है ऐसे बतलाए, उहै एका ज्ञान देहे हुए, उहै सिखाए बा भैया, उहै सिखाए बा, तबई भतार काटी ठनुआ ठाने बाय। सही कहत है माई, मोटका भौजी आवत ही अपने घरे। दिया भैया, रोज आवत ही इनके लगे रोज, अब अइहैं तो 2-2 घंटा, 3-3 घंटा दोनों जनी बतलात हिन, तब वो निकल के जात हिन अपने घरे। हाँ भैया, अगर मोटकी आए जाए ना, तो चाहे 100 काज होत रहे घर के, चाहे एक्को काम न होत रहे, ये टहल न करिहैं, वैसे बैठ के बतलइहैं दिन भर। कहो मलकिन, यह करत हू दिन भर तू? हाँ बुढ़ंचा, लगाई दिया खूब आग, लगाई दिया जितनी आग लगाए पावा। तोहरी की नाई हमहू की तो होई जाई। जैसे तोहर टोला पड़ोस में केहू से पटरी नाई खात, केहू से नाई बैठत, केहू से बोलतू बतलातू नाई, वैसे सोचत हू हमहू न केहू से बोली बतलाई। मने आपन टहल छोड़ के चला तू सबसे बतला। क्या सा टहल? टहल फहल जाए चूल्ही भाड़ में। जब हमरी ताई कुछ खरीद के आए ना, हमार शौक न पूरी होए तो हम का करे टहल करी? कवन शौक नाय तोहार पूरी होत बा? खाए के नाय पावत यहाँ कि पहिरे के नाय पावत यहाँ कि तोहार टिकुली सिंदूर नाय पूरा होत बा? बड़ा कुली घरे हमका ओढ़ाए पहिराए दिया तहा। अबे नैहरे से नट पाई जाई पाँच छह साड़ी सलिया भर में तो चिथरई झूले। हाँ, हाँ, कुल नहीं तोहरे नैहरे वाले तो थामे हैं, हमरे सब काव दी थी तुहका। और का बूढ़ा कौनो जिंदगी खरीद के लाग देहे है वक्को साड़ी, हैं? कि बोलती नहीं है कि तोहार बेटउआ लाई के देहे बा। नैहरे न पाई साड़ी कपड़ा तो पहिरे भी न तरसी जाई। हाँ भाई, कुल तो तोहरे नैहरे वाले थामे न है। तू पहिरावत है, हमहू पहिरावत है, हमरे बेटउआ पहिरावत है। बड़ी आए है नैहरे वाली। अरे माई, पहिले तो इतना सीधी साधी रही, कुछ बोलता ही नाहीं रही। आ अब देखत है, ई का जनी कैसे एक दिमागवा उल्टी गवा, एकदम फटाफट जवाब दियत बे। अरे भैया, उहे मोटकी आवत है एका सिखावे, उहे सिखाई के गई बा, उहे सिखाए बा कुल, तबे महदैया मचाए रहत हरदम घरा में। एकदम और कहत है मलकिन, झटपट जाए बर्तन मांजा, पोछा मारा और जल्दी सब्जी रोटी बनावा। न सब्जी रोटी बनावे के मन कहा खिचड़िया छोड़ दिया, चुर जाए खाए ली जल्दी और खाए जाए कामे पे, नाटक ना मचावा। तुमका लागत बा हम मजाक करत हई का? हाँ? खिचड़ी बनाए के दई दी, खिचड़ी ना खिचड़ा बनाए के दई दिया भाई। जा बनाए खा लिया ना, अपने माई से कह दिया बनाए दिया खिचड़ी, हम ना बनाउब। अब्बा बनाई दिया तो खाए लिहू बैठे बैठे। हे, बनाई दिए बूढ़ा। बूढ़ा का माई आए हैं, इनका चली बनाई खवाई। ये चले मुँह फुलाए बैठे, बूढ़ा बनाए के खिचड़ी खवावे इनका, खिचड़ी खइहैं। झुमका पहिरी है, झुमका ताई मुँह फुलाए हैं। हे, घर का समस्या ना देखती हैं। ए बुढ़ंचा, हमका बिराई ना, एका बताई दिया था ना, हमारा बिरावे आवत है। हाँ, जाने रहियो। अरे, हमरे जेठनिया के यहाँ झगड़ा होत बा का? जाई देखी त। बिराउब तो, का कइले अभी, हैं? जितने तुमका नाय बोले, तोतने तू कपारे चढ़ी जाती है। बड़ी आई है। नखड़ा जाए वहीं अपने माई दादा के देखाए, हियाँ तोहार नखड़ा ना चले। हे, आ है बड़े झुमका पहिरे वाली। तू तो चुप्पे रहे, बूढ़ा का बताई दिया था। बड़े चिबिर चिबिर की हो ना, जौन में बिरावती है ना, तो हमहू बिराई देवे। ये, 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 ये। अरे मोरी माई रे, देखत है भैया, हमका बिरावत बाय। का माई, तुहू पगलाए गए हो का? बिना मतलब बोलती है। चुपी मारे तू खड़ी रहा, भैया देखिहैं, जैसे खपड़ी चढ़ाए हैं वैसे संभारे नहीं। टेंशन ना लिया, ना बनइहैं तब हम खिचड़ी बनाई लिया। अरे वाह, गजब मस्त झगड़ा होत बा, मजा आइ गे मजा। का बताई बहिनी, बहुत दिन के बाद झगड़ा देखे के मिली बा। हाँ बहिनी, आज तो जान लिया दिल का अरमान पूरा होइगा। बहुत दिन से टोला मोहल्ला एकदम सून होइ गा रहा, आज लागत बा तीन चिरौना की। कहो मालकिन, तू हमरे माई के बिरौबू? नहीं तो तोहार माई हमका बिरइहैं? अपने माई तो ना देखत हा, जौन चपर चपर मुँह चलावत हैं, में में करत हैं। ओ ही दैया। दैया न मैया, ज्यादा बोली ना बूढ़ा, बताइ दियत है, हैं? काहे कचाहिन फाने है मालकिन, जा बनाइ दिया खबवा, कुछ खाए के जाई काम करी। ना बनाउब खाना, पहिले हमरी ताई झुमका लइके आवा तब हम खाना बनाउब। जा अम्मा, का बताई, हमार तो दिमाग खराब कइ देहे बाई। झुमका झुमका, पहिले ऐसा नाय रही माई, इतना जिद नाय करती रही, आराम से रहती रही, जौन पावत रही तौन ओढ़ पहिर लेती रही। ई तो एकदम से हमार दिमाग खराब कइ दिहिस। कमाही हइये ना, इनका झुमका काहे कहाँ से लाइ के दी? हम जानत हई भैया, उहे मोटकी सिखाई के गई बा, वही के कहे में लागी बा, तबे उतापात मचाए बा। हमका लागत बा मोटका भौजी के भद्दरा उतारे के पड़ी। आज आए रही भैया, हमरा मना कहत रहा कि आज हम बोली, लेकिन बोले नाय। लेकिन भैया अब तो पानी सर से ऊपर चला गा। चला मोटका के घरे, अब पूछा मोटकी से कि काहे ई आगी लगावत है हमरे घरे आए के। हाँ चल माई चल, यही लागे चली, हमार घर बर्बाद करे आवत हिन, हाँ? इनकी जाती हम खाना ना खाए के पाई। अरे वाह, अब तो और मजा आए। अब समझे मा आवा, कुल कलाकारी बड़की जिज्जी का हुए। हाँ। अरे माई, हमरे ई ना समझे में आवत कि मोटका भौजी का करे एका भड़कावे आवत हिन। अरे भैया, वका मजा मिलत है सबके घर में झगड़ा लगाए के। जानत है भैया, गांव भर में कौनो ऐसा घर नाय बाकी बा कि जेकरे घरे उ झगड़ा ना लगाए हुए। केहू सास पतोह में झगड़ा लगावे, केहू नंद भौजाई में लगावे, केहू देवरानी जेठानी में लगावे, आ कुछ नाय पावत तो बुढ़िए बुढ़वा में झगड़ा लगाई दियत है, मेहरिन भतार में झगड़ा लगाई दियत है। तू सब जने ना जनबा भैया, हम जानी थी वका मोटकी का हम। अच्छा, एकरे माने कुल कलाकारी वनही मोटका भौजी का हुए। बिल्कुल भैया, जब से वो आवे लागी ना, तब से एकर रंग बदल गया, एकदम ही खराब होइ गए। चल माई, आज मोटका भौजी के घरे, आज कुल दूध का दूध, पानी का पानी होइन जाए, कि तब हमरे घरे आउब छोड़ देइहैं और कि तब जौन नाई तौने होए। आवा चला भैया, चला आज मोटका का हमहू खबर लियब नीक के। तू चला, यहाँ खड़ी न रहा। चला भैया, चला तू अगवा अगवा, पछवा हम हई, कहूँ भागे न दियब। अरे बहिनी, असल की सीन तो अब चालू हुए जाती है। आवा चली अपने सब देखा जाए। मेहर ना मिलई चुगलही, मेहर ना मिलई, चाहे रहई अकेले, लेकिन चुगलही मेहर ना मिलई। मेहर ना मिलई हे भैया, मेहर ना मिलई, चाहे रहई अकेले, लेकिन चुगलही मेहर ना मिलई। चुप सारी। एक तो 3 घंटा से खड़े खड़े मोटका के राह अगोरत हई, वैसे हमार दिमाग खराब भवा, ऊपर से ये सरऊ गौनई गावत है। हाँ तो का का डांटत है, सही तो कहत बाय। यतना अपने मेहरिया के डांटत होते ना, तो घरे घरे घर दुआरिया करे ना जाती दिन भर। अच्छा माई शांत रह, वैसे हमार खोपड़ी खराब बा, तहु न चिल्लाए लागू। हाँ, मूड ना खराब कर हमार। अरे हमरे बोले तो सबके मूडवे खराब हुअत है, तोहरे मेहरियो के मूड खराब होइ जात हमरे बोले, आ तोहरो, हैं, का करे हम बोलबे करी। न तू हमें बोले दिए, न तोहर मेहरी बोले दिए। आज बोलती होई तो मोटका गली गली न घूमती। तो हमका काहे सुनावत है माई? काहे ना मोटकी के बोलती? का बोली? हैं? जब तू ही खपड़ी अब चढ़ाए है तो हमरे बोले कवन असर करे मोटकी के? आई जा मोटका, आज जौन घुमंडा मारे गए हो तब तोहार बताई। अरे मोरी मैया, हमरे झिनकुआ के पप्पा आई गए का? आज बड़ी देर होई गए, काव करी? लड़की खिया छुट्टी पाए तो चटकीलिया खिया चली गए रहन। अरे राम हो, जाई जल्दी खाना वाना दी ना, भूखान होइहैं तब चिल्लाए लगिहैं। अरे झिनकू के पप्पा आई गया? नाही मोटका, हम ना आही, हमार भूत आई बा। हाँ, अरे तोहार मजाक करे का आदत ही ना जाए। मजाक ना करत हई मोटका, ई बतावा तू कहाँ गई रही? हाँ, कहाँ गई रही? कहूँ तो ना, यही तो रहन है। यही कहाँ रही? हाँ, 3 घंटा से हम आए के यहीं खड़ा हई और तू कहत यहाँ यहीं रहन है, कहाँ गई रही? हिया यही चटकीलिया खिया तो गई रहन है। का करे गई हो? हाँ, कवन काम रहा तुमका? अरे वही चटकीलिया के पतोहिया कथरी नाई सी पावत रही, वही गई रहन बतावे कथरी सिए का। मोटका, अपने घर का कथरी कुल चिथरा भई बा, वका सीन नाई पावत, यहाँ गई रहू दूसरे कथरी सिए के बतावे। अरे तू तो वन्ना से भड़की जात है, अब बलाए रही चली गई रहन तो का भवा? अच्छा, का होई गवा? खाना बनाए के तू चला दिन भर घरे घरे घूमा, और जे भूखान रहे उ बैठ के घंटी बजावे। अरे 10 मिनट खड़ा का होई गया, हमारे एकदम छनछा काल भवा है। चला परसी खा। खाब तो हइये मोटका, लेकिन हमार बात ध्यान से सुन लिया। आज के बाद अगर कहूँ गए घूमे केहू के घरे, तो फिर जान लियो हमसे बुरा केहू होए ना। अच्छा चला, बहुत बोलत है, कहाँ जाई थी घूमे? कई रोज के बाद आज बहरी आने है, मार एकदम, नहीं तो। कहिया तू बाकी लगावा, तू कहिया ना जा तू घूमे। अरे बूढ़ा चुपाई मारे रह तू, तू तो और आगी लगाई दिया तू, है नहीं तो। आग नाय लगावत है, आज के बाद केहू घरे देखाए न परी मोटकऊ, ना फिर जान लिहू भलमनसी बिगड़िन जाए। हाँ, हाँ, चला, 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 खाना दी खा। खाए ना है वही से और तोहार दिमाग चढ़ा बा, चला। चल रे माई उठ, चल, चल खावा जाए। चल कलुआ। हे बनवारी भइया, खाना खाया बाद मा, पहिले हमार सुन ली। कहो भइया, हमरे घर मा महाभारत मचाइ के कुल घरे चला है खाना खाए। अरे भइया, हम कौन महाभारत मचाइ दिहन तोहरे घर मा? तू नाय भइया, तोहार मेहरी। अरे मरी माई रे, ललकी भतार काटी बताइ दिहिस का? अच्छा, ये मोटकऊ इहे करे गई रहिन ही, तब 3 घंटा गायब रहिन घरा से। हे, हमें कुछ बोला ना, हम केहू घरे झगड़ा वगैरह लगावे नाय गए रहन जाने। झगड़ा नाय लगावे गए रहू, का करे गए रहू हमरे घरा? हाँ, का करे रोज जात हू दुपहरिया में हमरे मेहरारू के लगे? बतला, काहे जात हू हमरे घरे? कौनो काम से जाई थी, टोला पड़ोस में तोहार नाय केहू से कौनो काम लागत, तू नाय जाता केहू के लगे। कवन काम रहा, कवने काम से गई रहू बतावा, आय? कवने काम से गई रही? अरे अब कौनो काम रहा तो गई रहन है, अब तुहे कुल बताई खोल के? काहे ना बताउबू खोल के, आय? अरे जब कौनो काम से गई रही हुआ तबे तो बतावा। गई रहू हमरे पतोहिया भड़कावे, हैं, सिखवावे गई रही। हे बुढ़ंचा, ज्यादा बोलिउ ना चपड़ चपड़, हैं? हम काहे तोहरे पतोहिया के सिखाई दी? तोहर पतोहिया दूध पीता बच्चा बा, हमरे कहे में लाग जाए? ए जीजी, झूठ ना बोला, तुही तो कहती रही हू कि जबले घर में हंगामा ना करे, झगड़ा ना मचावे, तबले कुछ मिलत नाय पहिरे का। अउर इहो कहत रही हू कि हमार मनसेधू जब हमरी ताई कुछ खरीद के लाइके नाय देते, तो खाना पीना हम बनाई थी नाय, बंद कर दी खाना पीना बनावे का, तब झक्का मार के लाइके दिया थे। तो वह जान के हमहू अपने घरे खाना पीना बनाउब बंद कर दिहन। हाँ, अब बोला मोटका, अब बोला। अरे मोरी बहिनी, भतार काटी अपने कुल घरन से बताए दिहिस। देखा भइया, तोहरे रुपया बा, तोहर मेहरारू जिद करत है, तू लाइके दे दिया था। और हमरे उतना पैसा नाय ना, हमार उतनी कमाई नाय ना कि हमार मेहरारू जवन चीज की जिद दिया है, कुल लाइके हम दे दिया भाई। तो तिनची समझाए दिया इनका, दुबारा हमरे घरे जइहैं ना, हमरे घरे आग लगइहैं ना। कान खोल के सुन लिया मोटकऊ, आज के बाद यनही घरे नाय, गाँव में अगर केहू घरे तू गयू, तब यह जान लिया तुहैं ले सोटा, ले सोटा, सोटे से तुमसे बात करब। मार तो मार तोहार हाथ गोड़ तूर के बैठाए दिया, फिर कहूँ आवे जाए के लायक न रहि जाबू। जात है ये, इनके समनवा ना जात, आड़े आड़े जात। काहे से बहिनी, जबले हम चंगुली नाय कैली, तबले हमरे पेटे का पानी नाय पचत। हाँ?